आंधी पानी आवा जानू, है ना? हाँ बिटिया, बहुत आंधी पानी आवा, सब पेड़ पौधा सब गिर गए, जौन है कि। हाँ अम्मा, या तो भइबे भा होई। अउ बताओ, गेहूं एहूं के का हाल चाल है? का बताई बिटिया, गेहूं के हाल चाल, सब खेतहे मइहाँ पहुड़ी गवा। तो अम्मा, का नवई घुंडी ताल वाला दूनो वाला पहुड़ी का? हाँ बिटिया, सब गिर गवा है, यह जान लो कि नहीं खाए भरे के मिल जाए तो जानो। अरे दादा रे दादा, तब तो यह तो बहुते बेकार भवा। तो अम्मा, यह बताओ कि नहीं, अपने पड़ोसिन के गेहूं के का हाल चाल है, उनके गिरे कि बचे? आई बिटिया, उनहुन के सब गेहूं गिरी गए हैं जौन है। तब तो बहुते नीक भवा, बहुत ज्यादा बढ़ा चढ़ा के बतावे, हम आइस, हम आइस, तुम आइस। अउ बिटिया, तू बता, तुम्हारे हियाँ गेहूं के का हाल चाल, बचे हैं कि नहीं? आई छोड़ो ना अम्मा, हम का जानी बचे कि नहीं बचे। तो अउ बताओ, घरे आवा कुछ बहुत कि नाही अबे? नाही, अबे कुछ नहीं आवा घरे। अउ बताओ, तुम्हारे हियाँ गेहूं बचे कि नाही? बचे हुइहैं कि नाही का जानी हम, नहीं तो सारे कहिया होई जो बचा होई।